आजकल के जिंदगी खराब बाटे, बतावा ला। जौने ठंडी में रजाई में गोड़ डाइ के मनई सोवे चाहे घरे में, बतावा, ई नीलगाह के वजह से हियाँ सोवे के पड़त बाटे, बतावा, मचाने में। पहिले गंगा किनारे कछारे में रहत रहे नीलगाय, अब देखत हा गउँवा में आइ गया है हमरे। दिनवा में नहीं दिखाते हैं, रतिये में आवत हैं, पता नहीं का मिलत है, बतावा। ठंडी में ओनहु के एक जगह नहीं गुड़मिया के सोवे के, सारे रात के चल देत हैं, हाँ। अब इतना बढ़िया सरसों भई बा, देखत आप भैया लोगन, हाँ, अगर होइ जाए तो कहत है बेचबो करी, खाबो करी, हाँ, खाओ ना, पीबो करी, हाँ, पियब नहीं, अरे वही खावा जाए तेल और का। देखत आप बढ़िया सरसों भई बा अब की बार, बस केहू के नजर ना लागे, नहीं माहू लग जाई, माहू खराब होइ जाई। जय राम बड़के पप्पा। जय राम, जय राम। और कल्लू बेटवा? वाह, कल्लू हमार कितना ख्याल रखत है, बतावा। दतुइन करत है, लोटा में पानी लेके आइ के। अरे, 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 बड़के पापा, रुका, सुनो तो। ए, रुक यार। बात माने के पड़ी कल्लू। का बड़के पापा? अरे यार, दुनिया बिगड़ जाए, हमसे रूठ जाए, लेकिन तू ना बिगड़बे। हाँ, तू हमार हमेशा ख्याल रखत। तू कैसे? यह देख लेव, रात भर खेते में पड़े रहे, नीलगाह रखावत रहे, हाँ, केहू के ख्याल नहीं लाए, हाँ, तो तुहिन देखते ही मान तू लोटा लेके आयो, पानी दियो, हाँ, अब साथे कुछ ले आए होते हो, ढूंढी तिलवा, हाँ, गुड़ सुड़ पानी पी ले। अरे यार बड़के पापा, हमार बात सुनो नहीं यार, बक बक करत रहे, यही कहते कचर कचर मत करो करो, जल्दी आ जाए तो, हाँ। अरे हम झाड़ा फिरे रहे और पानी तानी तो बचा रहन। तब तेरी की मारे भन भन कह दिए ना, हाँ? अरे तोका बतावे चाहत रहन। अरे यार, इतना उतलहली पेले रहा त कहत ही बड़के पापा रुक जा, बड़के पापा रुक जा, तोका देखात ना है, अखियाँ में आन्हर पेले बाटे का, हाँ? तब से देखात ना है, देखत ना है, फुटहा लोटा है, चिन्हबो नहीं करता है, ये दो तीन दिन तो तुहूँ लेके गए रहे, ये झाड़ा फिरे, हाँ? सबेरे सबेरे, अब इतना हम ना खुशी होइ गए, तू बहुत बड़ा काम कर दिया कि हम तोका पानी ले आए खेत में दे देई। थू, थू, थू। ऐसा है, चल, चल यहाँ से चल। ए कल्लू, ए बेटवा, केहू तो बताया जिन कि ऐसा हो गया, नहीं बहुत बेइज्जती होई। हाँ। अरे तोहार इज्जत ही कहाँ बा जौन बेइज्जती होई? कहाँ राहु केतु साथे साथे? राहु केतु? केहू और तो नहीं लौकत बा? अरे तोहे दुन्नो मिला और के? एमे कहत ही, आज मंगलवार ना होत ना, तो हम निपटाई नहीं दे, समझे कि नहीं? ए, हे, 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 जे कभू माछियो न मारे, वही मारे के धमकी देत बाटे, समझो? तोहार चिट्ठी आइ बा। चिट्ठी? कैसा चिट्ठी बे? गए घरवा चाह पिए, तो भौजी भेजी ने, कहन जाओ, वहीं दुन्नो वहीं कुछ करत हई, हाँ, मंगलात हई, जा कह दे, राशन आए बा कोटा पर जाए ले लें। ऐसा है, जाए के मोटके कह दे, वही ढेर के खात है, हाँ, वही जाए राशन ले आवे, हमका का, कहूँ भी हम पेट पाल ले थे दिन में। बतिया हमहू कहे, लेकिन कहे न कुकुरन जैसा पेट पाल लेथिन, हाँ, घरे के कुछ खियाले नहीं रहत है। तो कस सरऊ तो हम बाद में देख लेब। चल कलुआ, चल, चल राशन लेके आई थी कोटेदार खिया। जा, जा। अरे कलुआ, इतना राशन तो देखात, लेकिन केहू देखात काहे ना है, बांटे वाला, ले वाला? हे, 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 कहाँ घुसा चला आवत हा, हाँ? घुसा चला आवत ही का मतलब है, हाँ? अरे राशन ले आए है। ऐसा है, तोहार लोग के राशन नहीं आए बा, समझे कि नहीं? मुंह उठाए के जब देखा चला आवत, खाला जी घर समझे आ का? ए, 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 कोटेदार, होश में होके बोला, नहीं ठिकाई नहीं हो, समझ लेव। हाँ, हर 5 किलो के पीछे आधा किलो, 1 किलो खाई जात है, तो नाही केहू बोलता है। अब बस इज्जत से दे दियो राशन। अच्छा है, टाइम हो गया का खत्म। हाँ, टाइम पे नहीं आया तो हम का करी? आ के कहे तो राशन मिलत बा? हमार मेहरारू। अरे यार, तोहार मेहरारू कुछ भी कह दे, तू करबा का? बस इज्जत से चला जाए हियां से। ए, ए, कोटेदार, होश में रह के बोलो। हाँ। ए, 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 छोटा बैगन, ढेर के हियां ऐंठे जिन, समझे ना, नहीं 112 पे फोन करब ना, हाँ, तो उठवाए लेबे, इहो समझ लियो। ये कह दे कि आए रहन कोटा लूटे। का, तोहर काहे का मतलब है, हाँ? राशनो ना देबा, उल्टा हमरे ऊपर केसो करबा? देख लेब तो होए का हम। जात ही प्रधान लगे। जा, जा, जेकरे लगे जाए कोई ओकरे लगे जा। ए कोटेदार, ई जुन सोचा के डर गए, लौट के फिर आओ। अच्छा है, किस्मत अच्छी होई तो लौट के फिर जिन आया, नहीं कूट देब अब की बार। सुखे अब की बार प्रचार प्रसार पहले से तेज कइ देउ, हाँ? जे जवन मांगे, हाँ, दारू, गांजा, भांग, सिगरेट, जौन मांगे तौन देउ, हाँ, ऐसा चीज देउ ताकि वो खाए पिए मस्त रहे, हाँ। अब पहले से वोट बटोरे चालू कइ देउ, हाँ, नहीं अब की बार प्रधानी चली जाई ना, तो फिर समझ लेव कि आपन दबदबा होइ जाई खतम, हाँ, आपन दबदबा कायम रहे चाहे हमेशा के लिए, हाँ। ए प्रधान जी, उ सब त ठीक बा, लेकिन सुनाए में कुछ और आवत कि अब की बार बनवारे प्रधानी में खड़ा हुई ही। अरे यार, ई त बवाल होइ जाई। प्रधान, ए प्रधान। ए, नाम लियो शैतान हाजिर। ए प्रधान, अब की बार प्रधानी लड़े के बा कि नहीं? का होइ गा बनवारी, काहे इतना उखड़ा पुखड़ा है यार? मगर ए घरे, त घरे तोहार मेहरारू त बा नहीं, भाग गई बा दूसरे के साथे। हाँ, त पड़ोसी बतान के पंचायत भवन में गा हैं। प्रधान जी, आपके घोर बेइज्जती होत बाटे। हाँ, ई सहन न होई। ए बनवारी, फालतू बात जिन करा, हाँ, समझा? मुद्दे प आवा, मुद्दे के। मुद्दे के बात यही है प्रधान, गए रहे राशन ले, कोटेदार अलबी तलबी छांटत बाटे। ई बात बतावा, कोटा रहे कि ना रहे, तोहर प्रधानी रहे कि ना रहे? यार, आज कई तारीख होइगा? 20-25 तारीख होइ गवा, पूरा महीना राशन ही बटे का? कोटेदार ही यहाँ है। अच्छा, अच्छा, एक्के खपरी के नहवावा सब केहू हा। हम जान गए, सब लोग मिल बांट के खात हा, हाँ? तोहार शिकायत बीडीओ साहब से करब। थोड़ बेर रुक जा, बीडीओ साहब आवत हैं, हाँ, 10-11 बजे तक। अच्छा, तो सेक्रेटरी साहब आवत हैं, वो खाई? ए, बिल्कुल, बिल्कुल, सब खात ही। कोटा में राशन नहीं मिला, एकरे बरे पगलान हा, हाँ, कि तोहरे घरे के चूल्हा न जली। और सुनाई में आवत तू प्रधानी लड़ाई बरे तैयार हा, हाँ? यह अवस्था में प्रधानी कैसे लड़बा? जौने अवस्था में तू लड़बा, वही अवस्था में हमहू लड़ब। अबकी बार तोहार प्रधानी जानत नहीं है प्रधान, यो समझ, काहे के प्रधान थू है प्रधानी तोहार, हाँ? नाड़ी खड़ंजा संडास सब खाई गयो, लैटरिन खाई गयो गाँव वाले के। एक बार सेक्रेटरी आवत हैं, उनसे कह के अबकी बार तोहार राशन कार्डवे रद्द कराए देब भैया, हाँ, मनरेगा कार्डवो रद्द करवाए देब, तब देखी तो कैसे लड़त प्रधानी। हाँ, प्रधान से पंगा लिहे अब बनवारी बहुत भारी पड़ी। अबे सस्ती चीजें के शौक भी नहीं रखते हैं बनवारी, समझो कि नहीं? हाँ, देखी थे तू का उखाड़ लेता बनवारी के। बड़के पापा ऑर्डर दे देता तो यहीं भूंज के रख देते इनका लोग के। ई जला कोयला की तरह छोटा टुकड़ा बा, बहुत उखड़त बा, बहुत उखड़ा मारत बाटे। हाँ, एका लाते तरे धके दबा दे प्रधान तो समय आए पता चली। अरे यार, इन्हन गुस्सा गैन, कोई गड़बड़ तो न करें। दे प्रधान जी, इनके घरे भूंजी भांग नहीं बे का कही, हाँ? देखत है, कोटा के गोहूँ चाउर नहीं मिलत, भूखन मरे वाला है। और का, इनका नस नस हम जानी थी। सुखे पता लगाओ यार, कौने बल पे ननु छड़त हैं। ठीक बा, ठीक बा, कुछ जुगाड़ पानी होई चाहिए। हाँ, खर्चा पानी देओ। ठीक बा, साँझे के आए के ले लिहो, हाँ। और जौने जौने मोहल्ला में दबदबा बा, वो मोहल्ले में पैसा बांटो फटाफट बहिने से, हाँ। प्रचार प्रसार चालू कर देओ, हाँ। और कोटेदार, ई जेका राशन देओ, उसे पूछे जावा करा, केका वोट देबो, तो ओका बढ़िया नाप तौल को राशन देओ। आ जे विपक्षी रहे, हमार विद्रोही रहे, और हमें राशन काटो, हाँ, ऐसा करो, कैसे अंगूठा ही नहीं लगत बा, ऐसे महीना टरकाए देओ, हाँ। अच्छा, अच्छा, तू प्रधानी के चक्कर में, हाँ, हमार बलि के बकरा जिन बनाओ प्रधान, हम बहुत झेले, बहुत गारी खाई थी। यार, तो राशनवो तो खात खूब। अब बतावा तो दुनिया तो जानत है कि तू राशन खात है, हाँ? तो एमे गलत का है, हाँ? हम कबहूँ बोले है, इतना शिकायत आई है? अरे प्रधान, तोहूँ तो लैटरिन खात है गाँव भरे के, हम कबहूँ बोला है? चाहे दुन्नो जने झगड़ा जिन करा आपस में, दुन्नो जने मिल के रहो। हाँ, नहीं पता चला दुन्नो जने के चक्कर में एक जने के कोटेदारी चली जाए, एक जने के प्रधानी चली जाए। हाँ, हाँ, सुखे ठीक करता है, कोटेदार समझ जाओ। हाँ, हाँ, ठीक बा।